गुड मॉर्निंग बच्चों। गुड मॉर्निंग गुरुजी। गुड मॉर्निंग गुरुजी। गुरुजी, गुड मॉर्निंग। और बताओ मीकू, कल क्यों नहीं आए थे? जी गुरुजी, कल हमारा मूड़ पिरा रहा था, इसलिए कल नहीं आए थे। अरे अरे, मूड़ पिरात रहा कि बहाना ही था? तू ज्यादा बीच में पिकिर पिकिर ना करो, जानो। अच्छा, तो सबका होमवर्क पूरा है? जी गुरुजी। सर, मेरा काम नहीं पूरा है। क्यों नहीं पूरा है? काम कहाँ से पूरा होगा गुरुजी, पूरा दिन सीरियल देखती रहती है। तुमको बड़ा पता है मुन्ना, दिन भर इन्हीं घरे लाके घूमत हो का? घूमत नहीं, इनके अम्मा लड़त रही संझा के। अच्छा बताओ, ABCD किसको याद है? जी सर जी, हमको याद है। सुनाओ तो। जी, A से एप्पल, B से बड़का एप्पल, C से छोटका एप्पल। ये क्या सुना रहे हो? A से एप्पल, B से बड़ा एप्पल कहाँ होता है? B से बनाना होता है। B से क्या बनाना होता है गुरुजी? अरे जड़ बुद्धि, B से बनाना मतलब केला। खाना बनाना और पानी बनाना नहीं होता। तुम्हें पता है, बीच में बोला ना करो पिकिर पिकिर, नहीं तो एक झापड़ दिए बस ठिकाए जाबो। अरे, तुम लोग झगड़ा कर रहे हो? शांति से बैठो। अच्छा मीकू, तुम सुनाओ, छोटा बड़ा। जी गुरुजी, छोटा से अनार, बड़ा से आम, छोटी से इमली, बड़ी से ईख, छोटा उ से इनके मेर उल्लू। और बड़ा ऊ से तोरे मेर ऊदबिलाव है। फिर तुम लोग झगड़ा करने लगे? शांति से बैठो, नहीं तो अभी डंडे पड़ेंगे। शांति तो आज पढ़ने ही नहीं आए गुरुजी। मार खाना है गधो, मेरा कहने का मतलब है चुपचाप बैठो। अच्छा बताओ, दो और दो कितने होते हैं? तीन गुरुजी, तीन, तीन। तीन कैसे होते हैं? गलती से। लगता है तुम्हें मारना ही पड़ेगा। गुरुजी, मार दीजिए इनको, ये लाते के भूत हैं, बातों से नहीं मानते हैं। अरे अपना रोज हुला जाते तो मतलब सभे मारे जाए मुन्ना। और बताओ मीकू, बढ़िया काहे मारा जात रहो संझा के? कब मारा गया ना, तू बहुत देखा था मुन्ना। देखित का हो, अम्मा तो पेपर तरह धइकर डंडा डंडा मारत रही। तुम लोग यहाँ घर की बातें करते हो, पढ़ाई की बातें करो, फालतू बकवास ना करो। गुरुजी, कल हम इनको देखे रहे, इनकी मम्मी इनको डंडे से खूब पीट रही थी। ले लातन मुकन डंडे से, सब डंडे से मारी, लाते से मारी, मुक्के से मारी, खूब मारी इनको। क्यों, घर पे तुम्हें मार नहीं पड़ती? नहीं गुरुजी, हमें घर पे कोई नहीं मारता। इनका मारत कोई नहीं, घरे से निकाल देता घरा वाले इनका। बहरे भेजते हैं चटाई लेके, जाओ बहरे लेटो, खाना पानी नहीं देते। तुम्हें बड़ा पता है हमारे बारे में। तुम्हें तो पता है बहुत हमारे बारे में कि हम कब मारा गए, काहे मारा गए। तू दू जने दिन भर झगड़ा क्या करता हो? नहीं बाजा रहा था मीकू, दिन भर पिकिर पिकिर बोला करी है। पहले हम बोले ना, पहले तू बोले रे। तुम लोग झगड़ा करोगे तो घर पर भेज देंगे तुम लोगों को। भेज देना गुरुजी इनको, ये घर पर ही रहना चाहते हैं। ज्यादा ना बोलो, शांति से बैठ के पढ़ाई करो। अच्छा बताओ, अंग्रेज भारत कब आए थे? अंग्रेज भारत आए तो थे, हाँ, जहाज से आए थे। गुरुजी, वैसे हम रहबे नहीं किहन, देखबे नहीं किहन ना। अरे गधे, हिस्ट्री में पढ़े नहीं हो? पढ़े थे गुरुजी, भूल गए। अच्छा बताओ, लाल किला कहाँ है? भारत में। अरे गधा, सबका पता है भारत में, भारत में कहाँ है ये बताओ। लाल किला दिल्ली में है गुरुजी। बहुत अच्छे, बहुत अच्छे। ऐसे ही पढ़ा करो, आगे चल के नाम रोशन करोगे। जी गुरुजी। नाम का रोशन करिए, ट्यूबलाइट तो लाइन नहीं पोते। तू सही में पिकिर पिकिर बोले करबा मुन्ना, मारे खाबे हो। अच्छा बताओ, तुम लोग हरदम झगड़ा क्यों करते रहते हो? जी गुरुजी, इनका आदत ही मार खाए वाली, तो हरदम बोला करेंगे, हम भी एक ठो। सर, ये हमें कल मार रहे थे, हम कुछ बोले नहीं थे। ये हरदम हमसे बाझते रहते हैं। हम कब बाझी थे रे? तू ही हरदम बोला करते, चिढ़ावा करते हो। का चिढ़ाए ना है? बता दो नहीं। सर, ये कहते हैं मेरा बाल भुर्रहा भुर्रहा है। देखो, तुम लोग साथ में पढ़ते हो, आपस में झगड़ा नहीं करते हैं, जानते हो? अच्छे बच्चे लड़ाई नहीं करते। जी गुरुजी। अच्छे हैं तो लड़ाई ना करी हैं, इनके इतना खराब कोई है ये नहीं है। अच्छा, तू नीक हो जानेन, लल्ला घस मुली, हाँ? तो तोहार मुँह कौन नीक है, जैसे गोबड़ा उला, उज्जर उज्जर बाल भुइरहा भुइरहा। अच्छा, अब कोई झगड़ा नहीं करेगा, नहीं तो क्लास से निकाल देंगे अभी सबको। जी सर जी, इन सबको क्लास से निकाल दीजिए, सब झगड़ा करते रहते हैं। झगड़ा करे तो तोरे में गिट्टक तो खेलित नहीं दिन भर। अच्छा, शांत हो जाओ। चलो, अब दूसरा पीरियड आने वाला है, बेल लगने वाली है। अब शांति से बैठो, मैथ वाले सर आएंगे, पढ़ाएंगे, ठीक है? ठीक है सर जी। ठीक है गुरुजी, नमस्ते।